पैसा नाहीं दीस, कहे कहे तूने देखी कत्ता कत्ता पैसा बाकी कइ दीस, लौट के अभी न देखाना नाहीं है, कहीं ना दे पैसा दे देबे। तो हम का बताई, चली देखी सारे के है कि नाहीं है। आराम क्या आवत है का? ओ छम्मन लाल। आज गलत ठीक दिन पर धुआं निकलत हो ये। चली देखी पैसवा कत्ता बाकी, 1 लाख रुपया दिन को ब्याजो बढ़ गवा। तो गजेड़ी बैठे का? गड़बड़ लागत है। छम्मन लाल हो, कहाँ हो छम्मन लाल? छम्मन लाल। का बा? का जय राम? आओ, आओ, बैठो। अरे वैसे का, ये बताओ कि पैसवा अत्ते दिन होइगा लिया तो पैसवा दियो ना हमार। कत्ता रहा है? कौन सा साल होइगा पैसा लिया, 1 लाख रुपया के ब्याज कितना होइगा? कब लिया पैसा? बेवकूफ बना रहा, पैसा तुमसे लिए? और का पैसा ना लिया? कब दिए? ठीक सामने दिए। दिमाग खराब है। दिमाग होगा तुम्हें खराब है। दिमाग है। पैसा ला, हम का दे, घर से लेके आओ पैसा, जो बताइए। पैसा तुम्हें कब के बाकी है? तुम्हें कोई सबूत है? कहा भाई, पैसा तुम ले रहा हो, क्यों नहीं है ना? हाँ? पैसा वही नहीं ना कि तुम लिया रहा। हम ना दिए हम सब। पैसा अच्छा काम करो। लिखा। कहाँ नाम लिखा? अरे बताओ, लिखा, देख लो। अरे चले जा, दिमाग उमाग ना खराब करो, समझ लो बात। 59 साल होइगा, 59 साल। पैसा दियो हमका। बतावा तो इनके पैसा ना लिया, बतावा पैसा ली। हाँ दादा, देख लो पैसा। ये पैसा, ये पैसा बात है ना? पैसा दियो हमका। हम ना जाने थे, गड़बड़ है भाई जी। गड़बड़ है, पैसा दो, पैसा, पैसा दियो, नहीं तो हम ना जानते। चले जा, शराफत से निकाल दिया। पैसा तो नहीं दिए। कौन पैसा देते हो, बताओ भाई? पैसा दो। कितना पैसा बाकी है? ले, लाठी उठा ला भैया। लाठी कहाँ उठा ला? लाठी ला। हाँ, हमरे गोड़ हाथ नहीं है। भाई, लाठी लेके पैसा मांगे, पैसा मांगे। भाई, तो पैसा दे तो सही, कंजरी, कंजरी पैसा थे। मैं नहीं जाते सारे, उन्हें पैसा लेके भाग जाते। तो हम कहाँ बताइए? अरे रसीले। हाँ भैया, कहाँ है? अरे हियाँ आओ। आइ गए, आइ गए भैया, आइ गए। का बात? पैसो नहीं बाकी नो, बताओ दे कि हम पैसा बाकी ना, हमारा उल्टा सीधा झगड़ा करत था हमसे। हाँ, तो का करा जाए? तो ओका बुलाए लवा आज जाएगी ना, आज का मजा चखाई, देखो आज हम पता का बकत के बताई दे, मर गया। 5 रुपया दे, बुलावा जी, तो बगल में जा, तू जेब काट लियो। चलो ठीक है। बताए, पैसो नहीं देते। अरे दादा, ठीक है, तुम कह रहा हो, जो तुम्हें पैसे बाकी है, हाँ। वो क्या कह रहा हो कि मर जाओ? हाँ। वो सच्ची मर गया यार। अरे दादा, तो यार, बर्बाद हो यार तुम। अरे पैसवा न दे साथ तो मरत का है? हैं, पैसवा जाए देते, अब जिंदगी कहाँ मिली? पैसवा तो फिर कमाई लेबे। हाँ। तो रो ना, तो पैसवा जिनका माफ हो जाए, तो हम का बताई? चलो, ये घर वाले उनको बोला ही नहीं। अच्छा, अच्छा, तो चलो हम देखी। चलो। अब का बताई, साथ दिन है, मालूम रहे जबनिया लाग गए का? साहब तो मर गया। पैसा, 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 पैसा मर गया। चलो, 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 चलो। अबे राम राम। सब है। अबे राम राम। सब है। इनका बहाव, इनका बहाव, चल कान भैया। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? यहाँ पैसा ले आओ, यहाँ पैसा ले आओ। अरे दादा, अरे दादा, का होइगा मैं? अरे तुमरे का होइगा? अरे पैसा नहीं ले। नहीं, नहीं, पैसा। अरे ये तो बेहोश होइ गए, मैं हम तो नाटक करी थी, तो बेहोश होइ गए। अरे दादा, अरे का होइगा? अरे का होइगा? अरे हम मोहन। अच्छा, तो तू जिंदा हो गया? ओ, का तुम का यार, जिंदा हो गया? ड्रामा करे वो पैसा। अरे दादा, तो जिंदा, मार साले कहीं हमका मार डाले कहीं। हम जाने शैतान पैदा हो गया से। बस, बस, हम कहीं मार डाले से। कहूँ पैसा लियो ना, नहीं तो मत में मार के अब ये तो नहीं जाना था। दोबारा पैसा मांगे हाँ, अब पैसा दियो चाहे लाने में जाओ। हाँ, पैसा दियो चाहे ढूंढ जाओ, कह रहे कि हम क्या बताइए।